फूके बाटे, पूरा यहाँ से हुआँ ले फूके बा, तो चल के फुकाओ। हमरे बुखार बा, हम ना जा। मारा साला लाठी लेके, बुखार बा इनके, देख लियो। देख लियो, इनके बुखार हो गया। हमरे बुखार चढ़ा बा। के बुखार चढ़ा बा? देखा तो? अरे परेशान करके भूत के धई। का है कि भैया तोहरे लड़कवा को? ये बुखार चढ़ा बा इनके। बुखार चढ़ा बा? हाँ। तो पट्टी कराए दियो। कोई मत दे सामने। हाँ। पट्टी कराई दी। तो ले चलो, ऑपरेशन करवा दे यार। बुलाओ, ले चल बाबू, ले। चल भैया। ए बाबू, हमरे बुखार नाई बा। बुखार नाई बा हमरे बाबू। देखो ना खड़ा। चलत बाटी, ससुर कान जहाँ बाटे, रड़पुतवा अकेला है। और यहाँ वहाँ टहरत रहत है साहब, सुबेरे 9 बजे सोए के उठी और चला जाए चौराहे डायरेक्ट। और पैरा उ कटाए है कंपाइन से, और जोतावे के बाटे, ओका फुकावे के बाटे। काहे सारे से चल फुकाए दे, मिलत नाई बाटे, मिल जाए। आज हम दुहत्ता लाठी मारब ससुर के, सुबेरे उठ के चौराहा का लिए जाते हैं, समझो? कर्जा कहीं है सुबेरे सुबेरे। कहाँ रहे रे? हैं? चौराहा पे गए रहे। का ले? चाय पकौड़ी खाए। चाय पकौड़ी? 9 बजे सोए के उठबे, चाय पकौड़ी पहुँच जाता। केने खाए आए हैं? चार ठो पकौड़ी खाए, एक पौवा जलेबी लिए। अरे सारिया नहीं थे। ये तना कुल यही दुनिया? 15 रुपया दे है और बकिया हम कहने में बाऊ दिया है। अच्छा, चलो कर्जो कया हो। चल सारे फूके बा, चल, चल खेत फूके बा। चल, कंपाइन काटे बा, चल, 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 चल। पकड़ के ला रहे तो वो देख लियो, वो फूके बाटा पूरा यहाँ से हुआँ ले फूके बा, तो चल के फुकाओ। देख हमरे लियो। बुखार बा, हम ना जा। मारा साला लाठी लेके, बुखार बा इनके, देख लियो। देख लियो, इनके बुखार हो गया। हमरे बुखार चढ़ा बा। के बुखार चढ़ा बा? देखा तो? अरे परेशान करके भूत के धई। का है कि भैया तोहरे लड़कवा को? ये बुखार चढ़ा बा इनके। बुखार चढ़ा बा? हाँ। तो पट्टी कराए दियो। कोई मत दे सामने। हाँ। पट्टी कराई दी। तो ले चलो, ऑपरेशन करवा दे यार। बुलाओ, ले चल बाबू, ले। चल भैया। ए बाबू, हमरे बुखार नाई बा। ठीक है, ससुर के देखो। बुखार नाई बा हमरे बाबू। देखो ना खड़ा। तारो लठियल मारा बा। चल, चल सारे फुकाओ, चल। हम जाब ना, हम जींस का पैंट खरीदो तब जाब। ये सारे हरामी नहीं हो, देखो नखरा बनाए रखा था हमरे, बुखार बाटा, और कहा था जींस का पैंट। बाबू, तोहार लड़का हो, तू जानो, हम का जाने, चल, हम लठियल मारा बा। देखे बाबू, हम हम पैंट लेके देबो तब चलब फूके। चल, सारे ले चल, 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 ना फूक, चल। चल, मारा बाबा हम लठियल के। नहीं, उठा, बोल। डर नहीं लागत, अरे, कूद के आवत हो, चलो उनके, यह नखरा बनाए हैं। जींस के पैंट ले हैं, तो कब चश्मा ले हैं, कब वो बेल्ट ले हैं, मारा वाला नहीं जाबो तू। चलो उनके, जब देखो तब इनके नखरा। ले, ये खींच, ले लाठी ले, खींच पूरा, खींच दे, हम यार खींचत हैं, समझे? आज जब तक बहुत ढीले होते, बहुत मारा। जब कोई देखो तब तो गड़काए रहे हैं। चल हऊ कैले, हऊ कैले, हऊ कैले, काल धान दवाइन, आज का चलो पैरा छिटराओ। हाँ, अब तू पैंट पहन तो कहा थे कि बिहान ले जे, परो ले जे। काम खाली काम अदे जिंदगी नाश किया हो, ये पैरा पाती छीटत हो। तो का करी, बाऊ, बाऊ, हमरे गुस्सान रही। चल तू चौराहा घूम आवा जा। भैया, हम जाब ना यार, मारी ना बहन, तब हम लठिया लेके लाठी मरबो किए ना, फिर कह रहे कि अब कहूँ कहे के मारते तो तुम्हें जियरो कटवा जाने। तुम ना जाबो? हम बाऊ जाब नहीं, बाऊ हमरे मर गए। तुम जाए हम ही? जाओ बाऊ तो। अच्छा, ठीक। वही सब है। फोनो आई के। हेलो, हाँ, तबीयत खराब होइ गए। ए बाबू, ए बाबू, अरे, पिरात बा। का पिरात है रे, का? अरे, बहुत पिरात बा, पेटवा बहुत बुरा पिरात बा। बस, अरे, ई कैसे, ई का? अरे बाबू, हमें ससुरिया से फोन आ है, ओकर मेहरुआ के सौरी परैया बाटे। तो सारे तै पेटवा का सुरावत है? अरे बाबू, बहुत बुरा पिरात बा। सारे तै काहे पेटवा सुरावत है? पेटवा तू सुरावत हो। अरे, तो ओकर पिरात बा, तो हमन आई तकलीफ होई? अच्छा, ओकर पिरात बा? हाँ। तो का भाई? अब ओका लइके चले के पड़ी अस्पताले में। ससुर नहीं के अस्पताले में ले जाए के पड़ी। वो आए सिखाई दी से तब भागा जात हो तू। जाओ। के सिखाई दी? वो यार है, वो बहलवा, वो सिखाई दी था कि चल चली घूम आई। वही नाते तू अपन नखरा बनायो। घूमे जाइत है। तो काल कहाँ जात हो? हम जानी था, हम देखे आई। हम ससुराल जाब। जाओ, जाओ, उछिन हो जाओ। लाठी ले, जा भाग। पैसा देबो कि वैसे जाए? पैसा ससुर के देबे। जाओ, जौन कमाए धरे हो, ले लो। ना पैसा दे देबे। जाओ, हे धरा बाटो, बेगे में ले लिहो। अरे, बेगे में दांत बाटे ससुरारी, मैं एक लाठी बाबा फूट जा मुड़ा उड़ाओ। अरे, वही तो जब देखो, जब बहाना किहे फिट रही है। पेट सुहरावे लागे है, मेहरारू पेट पिरात है, तो इनका पेट पिराए लागे। क्या नखरा बनाए है रे बाबू, अरे बाबू पिरात बाटे रे बाबू। तो रहू नहीं के आओ, तब लौट के आओ, तब बताई हम तोहार खबर लेके आओ, जो ना पिरात होई, तब तोहार हम मरम्मत करब। भल छोड़ के बीच में दार में हमें जात हो, अकेले दिन भर ही मरब और फूकब हम। ससुर नहीं के तू इतना नखरेबाज हो गया। वो आ रहा तो सिखाई गया है, तब भी तू भागा जा तो कहा था यार भाई मर्दे, तू ये हमारा था, आ चली हम चौराहे खाए पिए, तब तू नखरा बनाए जात हो। ए ससुर भाग के जात बाटे, चलते हम समधिन के लगे फोन करब कि सही बात बाटे कि ये झूठे भाग के गए हैं। साल भर से पतोह नैहरे बा, का जी ससुर इनके लड़का हो कि दूसरे कोई नखरा बनाए, कहा था पेटवे हमार दर्द हुआ था। अब चलते हम दुकान खोलब, हमहू ना कुछ करब उरब, जाओ छुट्टी, हमहू ही लाठी वाठी बाहर जाए बाटे। मर गए करत करत खेते में, यहाँ सार कान कहाँ चला गए। ए, छछनी के, ए! अब्बा लठियल मारब। ई कहाँ रहे रे? कहाँ रहे थे? कहे नहीं रहा कि जात है ससुररिया। ससुररिया? हाँ। तो का करत रहे ससुररिया? अरे लड़का क्या भाई कुछ? नाही बाबू, लड़का के बात नाही रहा, धान काटे के बलाए रहे। ससुर तब तो ई मलिक भाई बाटो, धान काटे के बलाई ना। हम तो जाने कुछ लड़का लड़का भा है, ई मलिक भाई बाटे, उ तियल बुकवा कुल लाग बाटे इनके ससुर के। ससुर गए रहे धान काटे। जाओ तू, अब तू भाग के जाओ, यहाँ से भाग के जाओ ससुरारी, और जाओ मेहरारू को सेवा करो और उनके समधिन के खेती करो। जाओ मेहरारू सेवा करो और बूढ़ा खेती करो। जा, भाग, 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 उठ, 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 ना लठिया मारा, भाग के जा। हमरे मरे बादे से देख पड़ी। भाग, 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 जल्दी भाग, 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 भाग घर से, भाग, भाग, ससुरारी से। देख ना पड़े। कहाँ जा रही है? घरे, घरे, हट, हट। तारा नहीं तो कल लगता रहा, जब घर आता है तो गाड़ी लेकर उतर, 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 जल्दी उतर। तारा गाड़ी से है, हाँ, हाथ गोड़ हमार काट दे। भाग, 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 भाग। जा, भागत है, बता, ताकत है, बस लगता है कि हम मार रख लेते। तारा नहीं तो भाग जा, देखना पड़ा, हमारे बड़े बाबे आयो। तो कम मरी डाला। बहाना कइके फूकत रहे, पाती फूकत रहे ससुर, नहीं पैरा, कहे ना फूकब है। फोन आए कान कैसे झूठ की फुरे आए गए, कहीं अरे बाबू पेट पिरा, ससुर पेटे बहाना कइके गए हैं। और वह बूढ़ा कहीं कि धान काटो, इनसे धान कटवाई, मलिक ससुर नहीं क्या है जिंदगी में सारे कहीं अब जो आए गए हमरे जीते जो दुआरे पाए गए, तो दोनों परानी मार लाठिन से, या मार लाठिन से काट बहाए देव, घर में ना हले देव। जिंदगी में कान पकड़ी थे, ससुर लोगन का आवे नहीं देव हम। बहुत कच्चा हो गया, हमार जीव कच्चा हो गया। अकेला हम मर गए ससुर, अकेला रड़पुतवा रहे, मारी एकदम कच्चा कइ दिए हमें। भाग, भाग ससुरारी, भाग, भाग। अब जाओ है बूढ़ा खेती करे, जाओ। अरे बाप रे बाप, प्यास के मारे जान जाते। कहाँ गए हो? अरे पानी लेके आओ दादा। बेटवा पतवा गए सारे ससुरारी बसा है। अरे अबू पानी लेके आओ, प्यास के मारे। लाओ। अरे दादा, नीक केहू, बाप रे बाप, बाटू तो एक लोटा पानी मिल गए। वो गई ना हरामजादे, बेटवा पतवा गई ना नैहरे, हमारे तो कच्चा है, जाए दे, हाँ, जाओ, जाए दे। सही बात है। दोनों मरे मिटे वहीं तीनों पर। मरे मिटे, सही बात है। दोनों जने रहा, एक बनाए खाओ। पूछे ना जाए हाल चाल। कुछ ना, नहीं, बिल्कुल नहीं, कान पकड़ के हम जा पूछे नहीं। आने ना जब जिंदगी में ना आने जाओ। हाँ। बोल बोल के आओ। कतई ना, अब ना बोलो। पनिया पी लेते ही, हालत सुखान जात बा। ये दोनों परानी मरा करी के पूछे वाला नहीं है। अरे दादा, तो अब के जमाना ही है। तू ना होती तो लोटा पनियो ना पाई तेरे बाप। बेटा पतो है, तनिको भर भरोसा नहीं रही। अरे भैया, रहे दो दादा, अब जाई बाटे। अब वही बाजारे जाए रहा रे बाप रे बाप। लाओ हो बाजारे चलते ही, लाओ।